हे सत्यम, हे सत्यम, लाइट आ गया है। का भा? चार्जर और चकरी लेके आवे जल्दी से। या तुरंत लगाया। हाँ। ये ले सत्यम। हाँ, तो भाई, लगावा। सब लाए दी। कहो। हाँ? ई काहे में लाए है? अरे, तुम तो कहे चकरी और वो चार्जर लेके आवा। हे भगवान। कहाँ लाइट जलता है? खंभा में ना बा यार, पिछुआ जलता है ओकरे। जब जब जान ला यहाँ फरत तब तब आनी आवत है। हरा है वो। ए, गिरा हुआ कहाँ पर? क्या हुआ? और एक कितना इनका? अरे, हम लोग फोन पे बताई था। हम लोग यार, यहाँ उठ के आ गया है यार। अरे सुशील, अरे का सुशील ले ले, तू सभी चतरिया पकड़े रहा, कहा था। जाने सत्यम? आए? यार, एक जमाना ऐसा रहन है। कौन? चाहे खेला कूदा, चाहे जहाँ रहा, हर बगिया में जौन बाटे जामुन, कतौ आम इफरात रहत रहन। हाँ। अब साला जमुनी नहीं देखात है। ई का बा फिर? जमुनी नहीं आई? अरे यार, आहा बात करत पुराने जमाना के बात और जमुनी के तरे पहुना है जिनके पता ही नहीं। हम जानी आम आ यार। अब वह भौकाल मारे फालतू है। आम तो बाटे यार, लेकिन आहा जमुनी की तरह। अच्छा, आम वहाँ बगलिए। हाँ यार, आमो दिखाता है तो। यार, लाइट ना आवत है, जान ला दिमाग काम ना करता है। आज लाइट ना आवती है, तबे तो आम है और जमुनी के पेड़ दिखात है। बतावा। नहीं, मोबाइल के डिस्प्ले हुए दिखात बस। डिस्प्ले की तो पंखा। हाँ, बस। हम पंखा की रिहर्सल ला करते हैं कि आज बगिया में बैठे के पड़ता है। अच्छा। सोचा। आज पता चलती है कि मोबाइल के बहरे दुनिया होत है भाई। वाह। नहीं, अब तक मोबाइल के अंदर ही रही दुनिया। और का? तो? बस वह वीडियो सीडियो देखत रहा, पड़ा रहा वैसे। अब पता चलती है बहरे दुनिया है कि हवा बढ़िया मस्त बहत है, जिंदगी जिए। हमका फेल आया अब लागत है। यार, फेल है। लेकिन हम यार ना वीडियो के देखे ही ना सीडियो के। यार, तू देखे है का? का हो? वीडियो सीडियो जौन के है। अरे यार, उ तो ऐसे न एक साथे एक ही अलंकार जान ला लगा दीन जात बस। अरे यार, लेकिन भैया, ये हमर सुना, का? जौन बीडीओ ब्लॉक के अधिकारी होत है, हाँ। वही में सीडीओ रहत हैं। हाँ, ये तो सही हटे। हाँ, मोबाइल की भी बात करते, वीडियो देखे के मोबाइल में जौन देखात है। तो यार भैया, तू तो यार इतनी बड़ी बात करते, और का बताई? तो आदमी पकड़ लेने, मतलब तोहार बात पकड़े ना। ज्यादा बकवास न करे यार। मैं तो यार हम सोचे कब से यार इनका यार हुआँ रख लेन अपने साथे, बीडीओ साहब। बीडीओ के साथे। अरे यार, हम वीडियो की बात ना करती, बस बात गलती हुई है भाई, माफ कर हाँ, दे। मान लेवा करा बस। हाँ। गल का हुई है? गलती हुई है। अच्छा, गलती हुई है। हे सत्यम, हे सत्यम, लाइट आ गया है। का भा? चार्जर और चकरी लेके आओ बे जल्दी से। ठीक है, आवत ही। ओहो, जल्दी से आओ। कब बिजली आई का? आई है। अरे बाप रे बाप, अब है कि भाई गर्मी दूर होए। अब मोबाइल चार्ज करब। अब मोबाइल चार्ज होए, मजा आए, हम बतलाब घरे अपने। हाँ। हम अपने यार, घरे पहले घरन बतलाबे। और का? ए यार, अब पहले हमसे से बात करा। अच्छा, हाँ भैया, सही कहा, पहले साथी बराती से बात होना चाहिए। हाँ। बहुत सही। हम तो भाई चार्ज करब यार, हमारे खुलती ना स्विच ऑफ है, इतना लो हो गया है। हम तो भाई कमरा में धई दी नहीं। हैं? कमरा में धई दी नहीं हमका यार, अब बाहरे लहरा फालतू है यार, क्यों चिल्लवाए तो। हाँ, सही कहा था। तो का कहा, मोबाइल ये स्विच ऑफ ना खोल दिया है? हाँ, हाँ। पेचकस लाई मशीन में खोल दी। स्विच ऑफ ना खोलती, मतलब चार्ज नहीं है। अच्छा, चार्ज नहीं ना। हाँ। हम जानी खोले के सोचता है का। अरे यार, खराब रहत तो खुलत है। अच्छा, ठीक है फिर। अच्छा, ई बतावा। आय? लाइट ना आवत है, तोरे घरे नलका ना आइ बा? केथा का? अरे यार, नहाए लेवा करा, पलरी मैल भरे है काने में। हैं? मैल है? और का? अरे यार, वो खोंथ निकरी आए हुए। कहाँ, कानवा में? और का? तो एक काम कर, कुदार लाके निकाल दे। यार, कुदारी से खोंथ निकरे? तब केथा खोंथो कहा था? अरे यार, तू पेड़ खूंत ना समझता है? हम पे उहे खूंत समझते हैं। बे मर्दे, तोहका साथे लेहे बेकार है। अच्छा, हम जान ना पाए हम यार। कहत ही, तोका हमरे पेड़ में कान, ऊ कान कहत ही, हमरे कानों में पेड़ जामा दिखाता है का? नाही, मतलब हमका जड़ दिखाती है भले। बैठा रहा। तब तो खूंत माना जाए। चुप मारे रहा, लाइट आई गई है बस, अब समझे हमार। मुला एक काम है। हाँ। हम भाई घरे जरूर बतलाब। हाँ, तू बतलाए ला यार। मतलब तोसी से बतलाए के बाद। हाँ यार, लेके आवे दे चार्जरो, चार्ज हो जाए दे पहले। चलो ठीक है। बस ठीक है। लगावे दे, हाँ, चार्जर में। हाँ यार। ठीक है। हाथ जिन जोड़े ना, गोड़ जोड़े लागब हम। अरे शांत तो रह बे। लावे दे मालिक, चार्ज हो दे। हम कुछ ना बोलब। चलो। सर, आ गया, तुरंत लगाया। हाँ। ये ले सकते हैं। लगाया। सब ला दी। तो हो? हाँ? ई काहे में लाए है? अरे, तुम तो कहे चकरी और वो चार्जर लेके आवा। हे भगवान, यस पागल हम दुनिया में नहीं देखे रहे। कहो, एमन हम मोबाइल लगाउब चार्ज में? आए, इहे चकरी मंगाए रहे तोसी हम। भाई, जेखा जोन कहे रहे, उहे लेके आई, हमका बिगड़ा ना बता देते हैं। बोर्ड चकरी मंगाओ रहन यार, तोहका जौन में चार्जरो खोसा जात है। हाँ, तो यार, तू सब इस तरह ना कह पाया कि चकरी वाला बोर्ड ले आवा। तो का हम जान दे, तू यस पागल निकल जाबे यार। भाई, देखा, हम जोन समझ में आए हमरे, हम उतना करी है बस। धन्य दिमाग, धन्य दिमाग। इनका समझाओ भैया सूरज, इतना बड़ा दिमाग है। समझाई ना, ये मना कहता है गिरा काड़े लागी। इन देख, तुहिन के पीस देब, समझे कि नहीं? चकरी लेके आया। वह यार, जैसे कहा गया, नेकी करे, हाथों जा रहे। अब बहुत नेकी ना कई दे बाटे। अरे, उतनी दूर से लेके आवत है, देखा था, पसीना छूट गया हमरे। हाँ, ये दाल नहीं दे रही बाटे। दाल नहीं दे रही कहे। यार, का भाव? देखा था भाई, इनके बोर्ड मंगाए रहे, बिजली में मतलब चार्जर लगाए बिना, ई चकरी लेके आए हैं, ई वाली। बोर्ड मंगाए रहे, चकरी काहे लेके आए? अच्छा भैया, तुहिन बतावा, ये सब कहेन कि जो ना चकरी लेके आवा, ई ना कह पाएन कि चकरी वाला बोर्ड लेके आवा। अरे तो सही तो लाए है, फिर लगावा चार्ज में जैसे मन का है। तू पगले या का हो? पागल ना है ना, तू खुदे पागल है। चकरी वाला बोर्ड मंगाए, चकरी लेके आए, यहाँ पे दाल उल दरते ना। सही कहा यार, पागल है। करे ती दे, तेहू तो बैठे रहे बगली हुई, ते ना कह पाए है। बगली का हमका कहा दिया है, नहीं हम कही। कमी तोहरे ने अंदर आ सकता। गाँव में एक दिन बाद लाइट आए, हड़बड़ा के लेहे आए होए। ए भाई, शुक्र मिला के सब जने हमारे गलत ही हैं। और का? वह सारी रास्ता में सोचत कि आवत रहे, एका केथा बिना मंगा लें, चार्जर ठीक के, पर एका केथा बिना मंगाए। हाँ, सोचत रहा भाई, माला चार्जर डाई के दराई के जान ना। हाँ, हम सोचे का पता मोबाइल पर अगर ये का पता गरमाए के अपने आप चार्ज हो। इतना हमारा दिमाग खराब है तोहरे ऊपर, मन कहता अपने गलवा पीट डाई हम। पीट दिया बाप गाल। अरे अब का पीट डाई, इनका समझावत ही हम। भाई, तू राय दे ले, चला जाए का, हम लगा लिए तही अब। लायक तो लाए दिन, हम ना लई जाब। हाँ। तात मुँह ने पाथब टेढ़ होए तो। का तू पाथबे, फालतू बकते ही न करे, करा मंगाए हा तो ओका रखा अपना, कौनो ठीक है? गोबर आटे का पाथ देबे? भाई यार, फंसावे तो का सबके का भाई? के तोहका फंसाए, पागल है का? अब चला जा, समझे कि नहीं? हाँ। वो जना सढ़ुआए नहीं, इनका फंसाई है। अब तू सब जन चला जा, ज्यादा ना बोला, समझे कि ना नहीं? जा तो का करबे हो? अरे यार, हम चकरोट पे खड़ा ही। अब हम एमन मोबाइल कहाँ, तू यार का तो एक लग चला जा हियाँ बस। का इतना बिगड़ा था, लग जात ही। अब तू सब का मुँह हमार लखत है? ये तो आप पागलपन देखत है। ऐसी बड़ा पागल ना है यही। आहा, ओसी बड़ा पागल है। अरे बड़ा दिमाग है तो बस बड़ा करिस कुछ। जा, जा, निकल ले। जा भैया, का करी?